हेलो अंबानी चाचा, पालागी, हम चंदे गुरु बोलत है जौनपुर से। हमार ठीक बा, आपन बतावा। चला चला ठीक है, चाहबे करे। तब बियाह शादी बकायदे बीत गया ना लड़किया का? अंबानी चाचा, सुनत हई बहुत रुपया खर्चा कइ दे रहा अपने बेटवा के बियाहे में। कितना? 5000 करोड़ रुपया। अच्छा अंबानी चाचा, एक बात बतावा, ई 5000 करोड़ रुपया में कितना सुन्ना होत है? अरे हम का गिन लेई, गिनत होइत तो तोहरे लगे फोन करीत? कहो रामगमन, तू 5-5 हजार करोड़ रुपया तू एक बियाहे में फूंक देत है। आय? हमरे पास 5000 करोड़ रुपया होते तो हम यूपी बिहार के कम से कम 5000 लड़कन के गांड़ी हरदी लगवाए देइत, जाना। बतावा, इतना रुपया तू फूंक देहा, जियो के रिचार्ज बढ़वाए देहा, आदमी देश के जनता परेशान बा, और तू तोहार बेटवा पतोह खुश है। आय? और जे जे बियाहे में नेवता देहे रहे, खाबो केहेन, इनामो।